नहीं, बैठो यार, बैठो। अरे, उधर, उधर। बहिरू, ए बहिरुआ। हैं? यार, तुहे यार आवाज बहुत नीक लागत है। हैं? अगर ठीक गाना ना सुनाओ। खाना तो खाए हैं हम यार, लेकिन हमें लागत तू ही नहीं खाए, चुचकी पेट लिए हो। का कहना है? खाना कहे हो ना? खाना नहीं, गाना, गाना सुनाओ, गाना। हाँ भैया, खाना खाए हैं ना भैया, तू ही नहीं खाए हो, हमें लागत तू वही तो कई बार चुचकी पेट। खाना खाइत बा कि गाना खाइत बा? खाना, खाना। गाना सुनाओ, गाना। अच्छा, गाना। हाँ। थोड़ा यार मजे से बोला करो, हमें बहिर ना समझा करो, हमें बहुत सुनात है। अच्छा, जो सुनात बा, जानित बा तो है। सुनाई? का हो करेजा, का बा? ए, रोवत कि गाना सुनाता है, रोज गाना सुनावत हो। अतना बढ़िया गाना सुनाई बा, फिर से सुनाई एक ठो। घरे चलो यार, बहुत गाना सुना दियो, हमार जीव कच्चा के पैं करत हो। घरे? हाँ, चलो घरे यार। चलो यार। जीव उकता गया हमार। मुत्तन भैया। हाँ भाई। वैसे चाहे मानो चाहे नहीं, बहुत बढ़िया गाना सुनाइत है हम। अरे, तो बहुत बढ़िया गाना सुनाओ तो, इतना अच्छा रहा कि हमार काने फाट गा रहा। का और कहो तो सुनाई दे। अरे, तोहे गोड़े की बिना सुना महाराज। ठीक बा ना, सुनाओ। अच्छा, की बताई? हाँ? हमार तो एकदम गोड़ फाट आ जात बा यार। हाँ। जाओ तू घर से गाड़ी वाड़ी उठा लाओ का थोड़। सार पगलाइगा बा, का दिन देहड़ी हम साड़ी पहिने का, ई साड़ी बताओ सार। अच्छा भैया, हमें तू ई का बताओ? हाँ। पगला वगलाइगा हो? काहे, कहाँ पगलाइगा हमें? अब तो तान कहाँ साड़ी लावे जाई बताओ? अरे तो दा साड़ी लावे के है ना? तो अपने कहाँ साड़ी नहीं। गाड़ी लावे के हम बहिरू महाराज। हम करी? जे महाराज, हमार गोड़ फाटा जात बा, खाए जे यार। गाड़ी, गाड़ी लावे के बा, गाड़ी। गाड़ी लावे का? हाँ, जा ले आओ, गोड़ एकदम पिरात बा। हम ना जाबे, अब उतनी दूर जाई हम अकेले पैदल, अब रास्ता में कौनो मिल गवा, लूट लाट ली तो हम का ओकर बाद दुइ जने रहा जे, लड़ जावा जे, दुनो जने मार खावा जे। ना लाओ यार। पैदल चलो। हाँ, हमार फाटा जात बा यार। हमें पहले कंधा पर से हाथ हटाओ, पैदल चलो। ओ बहिरू भैया। हाँ। हमें बहुत तेज प्यास लाग बा, तू हुन ले दे हो यार, जब कहूँ से जुगाड़ होए, नलका वलका दिखा तो जब पानी ले आओ यार कहूँ से। तू दिमाग ना खराब करो यार हरदम। नानी, अब नानी कहाँ लाई हम? अब यहाँ नानी कौन काम बा यार? बाप रे बाप। अब नानी के बुला के लाई हम? एक तो हमारे ऐसे प्यास लाग बा और तू हमारा दिमाग ना चाटो। हम पानी लाओ के तो पानी। यार, अब फिर नानी, अब हम यार, अब नानी कहाँ लाई है बताओ? निहुर, निहुर। पानी लाओ कहीं बा। मरबो कर यार। अब कहाँ पे जाओ, नानी के लेके आओ। अब ना। ओह, पानी लाओ कहीं बा। प्यास लाग बा। पानी? हाँ। अब टोटी वाला हियाँ पानी ना मिले, जो ऐसे घुमावत हो, ये हत्था चलावे वाला पानी मिले। वही ले आओ, बहुत तेज प्यास। अब हम जाबो, हम ना ठीक, वह हुआँ बाइनल का सीधे चल दियो मेरे साथे। चलो वहाँ पिया जे। हाँ? बहिरू, उठबो यार, इतना ना थक गा, हमसे ज्यादा नहीं। आ बैठा जा, आराम करा जाए। भीग गए, बैठो यार, बैठो। अरे, उधर, उधर। यहाँ पे बैठे केन बहिरू यार, तू पता नहीं का हो। पूरा पसीना भीग गया है। बहिरू, हाँ? बहुत तेज पसीना होता है, ठंडा ले यार, पिया जाए। जाए बा डंडा लावे, डंडा किनका पता। ए, ठंडा लाओ, डंडा नहीं, ठंडा। हाँ, ठीक बा, लाइट बा, लाइट बा। अब बताओ, उनका डंडा चाही, अब डंडा लेके जाई, मिल तो गवा, चलो देखी थे की का मरी है, मुँह मारे के पाई जाबो वही में। ऐसे थका लाग बा, उतना हाय गर्मी। डंडा लेके का। हाय गर्मी। लेव भैया, लेव भैया। ई का लाए हो? तू तो इन तो कहो डंडा लावे का। रुको, ला ठीक कर ना। हाँ, ठीक बा। बहुत बढ़िया बा। भैया, एक ही डंडा टूट है। बैठ। डंडा लेके आया यार। तुझे बहिरू महाराज, हम पाक गाहन। एकदम पाक गाहन हम। ठंडा लाओ कन बे, ठंडा। हाँ, तो लियो ना, अपने कार लाओ।